हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम आपके लिए महुआ के कोइया के सब्जी लेके आए ही। महुआ कोइया, जो महुआ के फल होत है, उही का कोइया हम सब कहित है। आपके यहाँ जौन भी कहत हो, ओका जरूर बतइहैं। महुआ के फल ऐसे होत है, एकरे बीज अंदर होत है, बीज हमका बाहर निकाल ले और ऊपर के छिलका छील के हम ई तरह रख ले ही, एका धुल लें। धुले के बाद एका कुकर में डाल दें और तीन सीटी आवे तक एका पकाए लें। तीन सीटी आ जाए तो गैस का बंद कर दें और ओकरे बाद मसाला तैयार कर लें। मसाला के लिए आपका जौन चीज़ लेका ओका आपका दिखावत ही। धनिया, सौंफ, पाँच छह ठी काली मिर्च, आधा चम्मच हींग, 1 चम्मच जीरा, दुई ठी खटाई, 2 चम्मच सरसों, चार ठी मिर्चा और हम ले ही मूंगफली। सारी चीज़ का हमका पीसे का है। मसाला में मूंगफली और सरसों बहुत ज़रूरी है, एका जरूर डलिहैं। यही तरह सब्जी आप बनइहैं तो बहुत ही टेस्टी लागे। इधर हमारे कोइया जो है वो पक गया है कुकर में, आपका दिखावत ही तोड़ के, देख सकत ही फूट जाता है। एका निकाल के हम अब चला जाए सब्जी बनावे। मसाला हम पीस ले ही, अब एका हम धई देब साइड में। कढ़ाई में तेल डाल दे और गरम कर रही। तेल गरम होए के बाद हम एमा डाल देने 1 चम्मच जीरा। जीरा डाले के बाद अच्छी तरह भून ले। भुने के बाद जौन मसाला हम पहले पीस के रखे रहे, ओका डाल दीन और एका चलावत हुए पकाओ। अच्छी तरह चलाते रहें एका और पकावत रहें। गैस की आंच तेज रहे। आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, सारी चीज़ का डाल के एका अच्छी तरह मिला देवे और एका तेज आंच पे भुनत रहा। मसाला के देख सके कितनी अच्छी तरह पकता है, बाहर से देखा तेल दिखाता है। जब मसाला अच्छी तरह पक जाए तो एमा जौन कटोरी में मसाला रखे रहे उही का धुल के डाल देवे पानी और थोड़ा सा डाल देवे नमक। आप अपने स्वाद के अनुसार डालें, तीखा भी अपने स्वाद के अनुसार ही डालें। नमक डाले के बाद एका ढक देब पके के लिए। जब तक ई पकत है, लगभग 2-3 मिनट में पक जाए मसाला। ये देखा, पक गया है। अब एमा हम जौन कोइया उबाल के रखी है, ओका डाल देबे और अच्छी तरह मिला देबे। गैस की आंच मीडियम टू लो रहे, अच्छी तरह मिलाए लें। इस तरह जब हो जाए तो एमा हम पानी डालबे। आपका पानी गरम कई डाले का है। गरम पानी से सब्जी के टेस्ट बहुत ही अच्छा आवे। हम एमा गरम पानी डाल दें। आपका जैसे अगर थोड़ा सा ज़्यादा लुटपुट पसंद आए तो पानी की क्वांटिटी ज़्यादा कर दें, अगर नॉर्मल पसंद आए तो 1 कटोरी पानी डाल दें। देख सकत ही सब्जी बहुत अच्छी तरह पक गया है। ऊपर से धनिया का पत्ता डाल दें। एका आप कौन मोटी रोटी या नान के साथ परोसें, बहुत ही सब्जी अच्छी लागत है। टेस्टी सब्जी तो है ही ना है और हेल्थ के लिए भी अच्छी है, देसी चीज़ है। चला अब एका सर्व कर ली। यही तरह अगर और आपको वीडियो चाहिए गाँव के खाना के लिए तो आप हमरे चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और हम आपके लिए नई नई डिश के वीडियो लावत रहब। वीडियो अच्छा लगे चैनल सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर करिहैं। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।